हमें उ बल्फवा दे दियो पुरनका। हाँ। और 50 ठो रुपया दे दियो, हम तुम्हें नवा बल्फ दे दी। पक्का? हाँ। तब तो ठीक बा भैया, 100 रुपया लागत है, लाई? हाँ, लाओ, लाओ। पक्का? पक्का हो, बल्फ दी थे मर्दे तुम्हें। क्या देख? हाँ। देख, ये फ्यूज भाई, भाई, देख। बस ये का, और 50 ठो रुपया दे दियो हम। अच्छा, रुक जाओ। लाओ, ये बल्फ और है? हाँ, कंपनी। को सरऊ? तू ये बल्फ ला ला, यहाँ बेचत है। अब फ्यूज होए जात है, देखी इनके हियाँ बा, एको किनाई मिल जात तो ठीक है रहा। ए पंचम भैया। हाँ। बल्ब बा? हाँ, बल्ब बा। दे दियो एक ठो तो। एलईडी चाहे कि हउ 10 वाला चाहे? ना, एलईडी दियो, जो ओरिजिनल दियो, जो चले कुछ दिन। हेलो, निप्पो खोल ले जाओ। एकर गारंटी वारंटी? गारंटी 1 साल का है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। लाओ, लिख पढ़ दी, नहीं वो गारंटी है, कैसे जान पी वो? हाँ, हाँ, सही कहा। हाँ, लियो। कितने रुपया भा भैया? दे दो, 100 रुपया दे दो। 100 का आवत है? हाँ, हाँ। ओरिजिनल बा, मने अरे, बढ़िया। अरे, निप्पो को भैया, कंपनी को दिया कि लो, निप्पो को है। अच्छा, है। हाँ, लाओ। अरे, कौनो दिक्कत होए तो लाके वापस कर दियो। अच्छा, कितना दिन की गारंटी है? 1 साल के, 1 साल। चलो, ठीक है। हाँ, ले जाओ। अब नाई फ्यूज हुए चाहे वैसे। अब इन्हें हम खाली चूतिये बनाई, जितना फ्यूज बल्ब वाला है, भैया, ओकरे बाद नवा लई। ए भैया, हाँ। इहो नाई जलत बा हो। का हो ये कुल बल्ब हो? मर्दे कुल नया तो लाए रहन। अरे भैया, अब लइके जाइत बा, उहो नाई जला। ओहो, का हो जात है बल्बवा, बल्बवा कुल नया नया दीत है मर्दे। अब गत्तवा का कर से मर्दे, खाई बल्बवा लावत है। गत्तवा फेंक दिया था लड़के वड़के मर्दे, हम मुँह धई दी थे, तो बल्बवा लगाए थे लड़के वड़के, उठा के हर बाहर कर दिया था। अच्छा ठीक बा, दूसर दीत। तू का चूतिया बनावत हो, आज बेई बेई जोन दियो, कोई नीक धन दियो, कहा तो गारंटी बा 6 महीना साल भरे। अरे बाबू, ये कुल बल्बवा कुल नया तो ला है यार, बस, क्या क्या तू देतो तो एक ठो फ्यूज होए जात है। ले जा, ले जा, लगाओ कि ना फ्यूज होई। मर्दे, कौन में बल्ब लगाओ तो फ्यूज हो जाता है? कितना लाइट जा रही है यहाँ? अरे भैया, तू खाली चूतिया बनावत है, अब की है तीसरा चक्कर हुए दौड़त तुहे दुकानी पर। अच्छा, ले जाओ, अब की फ्यूज हो जाई, अगर ना जली ना, हाँ। तो पैसा वापस दे दे, दूसरे दुकान में ले लियो। ठीक बा। हाँ, जाओ। नहु का जनी, हम खाली लाए लाए बल्ब होए, बल्ब फ्यूज तो रात में इनका दुकान खाली कराई। काहे कौन में दे रे, फ्यूज होई गए, परेशान होई गए, हम लई गए जलाई थे। पंचम भैया। हाँ भैया। बल्बवा जला नहीं हो। बल्बवा जला नहीं? हाँ। देखी तो। हेलो, ये कर धई लियो। अच्छा ठीक बा, यही दूसर का ले जाओ, इहो ठीक है बा। देखा जला के देखे तो बताओ। अच्छा, अच्छा। ओह नो! हमरे पास लाइट वाइट बा नहीं, चेक करके दी। वही तो बैठे चली गए बा। अब आई कहूँ का बोलते हैं? हाँ, दोबारे का आई। हाँ, अच्छा। नहीं, हम इन्वर्टर लगवाए हैं ना। हाँ, हाँ, ठीक। हाँ। ई हरदम बल्बवा फ्यूज ले ले आवत है, कहते जलत नाई है, कुल बल्बवा नया लेके आयन है अभी खरीद के। अब कहूँ शिकायत ना या क्यों ना आई कहे, ई का करत है? चलिए एकरे पीछे देखी तो का करत है बल्बवा, समझ में ना आवत बा। चलते देखी है, चूतिया तो नाई बनावत बा हम्मे। देखी कहाँ लगावत है बल्बवा, परेशान किया है हम्मे, और क्या तो परेशान नाई किए। चलिए देखे इनके पीछे पीछे चलते ही देखी तो का करत है बल्बवा। चलते आज पकड़ब, देखिए करत का है बल्बवा हमरे। हरदम कहते फ्यूजे बा, फ्यूजे बा। चलते आज लुका के देखे करत का हमरे बल्बवा के। ओह नो! तब इन्ना सारों को बताई थे हम। आज तक ऐसा कौनो गाहकी मिले ना है हमें। काका जयराम। जयराम, जयराम भैया, का हो? अरे, बहरवा बल्बवा काहे नहीं जलौते? का करी भैया, फ्यूज हो गया दो तीन ठो ना। हाँ। और 100 रुपया लागत है बल्बे के। हाँ, हाँ। 100 रुपया नहीं होत बाटे, जाई ले आई। हाँ। एक काम करो काका ना। का हो? हमें वो बल्बवा दे दियो पुरनका। हाँ। और 50 ठो रुपया दे दियो, हम तुम्हें नवा बल्ब दे दी। पक्का? हाँ। तब तो ठीक बा भैया, 100 रुपया लागत है, लाई? हाँ, लाओ, लाओ। पक्का? पक्का हो, बल्ब दी थे मर्दे तुम्हें। या, देख। हाँ। देख, ये फ्यूज, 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 भाई, भाई, देख। बस ये का, और 50 ठो रुपया दे दियो हम। अच्छा, रुक जाता हूँ। लाओ, ये बल्ब और है? हाँ, कंपनी। को सरऊ? तू ये बल्ब ला ला, यहाँ बेचत हो। हमार बताओ, दुकान खाली होएगा, तू हमें चूतिया बना बना पुरान बल्ब लेके जाता दियो तो। हैं? अब कमा तू हो, ये तोरे बेईमान ना है। हमार खराब कर दो, हैं? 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 तू मार, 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 मार। काहे बेईमानी हो देखो। अरे, अरे, हम और चूतिया बना। भैया, अब नहीं करेंगे। भैया, भैया, गलती नहीं कुल काम करत हो? गलती नहीं करब। मार तारे खेले छाड़, दलाल होय भाई तो। गलती नहीं करब भैया। बहुत जितना बल्ब हमार वापस कियो, पुन्ना देगा, पूरा पैसा वापस करो। कई ठो लइ गए? अरे, तीन ठो लेके गए हैं। ये? हाँ। ऐसे ही तब हम और लिए रहे पुरान वाला। अच्छा। काहे, 50 रुपया दे दो, अब लाइन लगा। भैया, छोड़ दो, कुछ करब नाई। पैसा दे डालो। मार, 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 लग जा। ए बाप रे दादा। अरे दादा, मारो भैया, दे दे भैया, दे दे। फिर करबे, फिर करबे? फिर ये मैं का करूँ? नहीं भैया, गलती नहीं करब। नहीं करब। मार, दलाल करत हो। ए भैया, अरे दादा हो। ए बाप भैया। काम कियो ना। भैया, हम पैसा दे देब। कान पकड़ के। वो देखो, वो देखो, वो देखो, वो देखो। अरे, ये कितना वाला ही है भाई? ये वाला हो, देख लो। देख लो। भैया। पुरान, पुरान वाला, ये हमरे वाला होवे नहीं करे। ये है तो ये मार ए भैया, गलती हो गई, बस करब नहीं करब। भैया। अरे तो तुम्हारे क्यों रे? ए, सुनो सही का? हाँ भैया। वो फ्रॉड है। हाँ, ठीक है? जोकरा? हाँ, ओकरे कहे सुने कोनो सामान ले ना करो। हाँ। ना, तुम बाज जाओ, बताइ दीत बा। अब बाज बजाई दे, कहीं कोनो चीज चोराए लाई देगी सस्ते में। हाँ, बाज जाओ ढंग का। नहीं लेब भैया। हाँ, लेओ ना सामान। ना, ना, नहीं लेब। ओ, तू ही चूतिया बनाई, लेके तोहार का मार कान कर देने बदले हुई। अरे, बहुत खराब है। दुकान खाली कराई दे सामान। हाँ। हाँ। सारे नहीं जा, बदल बदल लेके आओ, मने आज तो हम कचाई उहे तो हम कहा था, कान कितना जना के पुरान बल्ब लेके वही दे दी तो ही। जान नहीं पायो, आज पकड़ लियो। ध्यान में दियो, ध्यान रखियो। आज कैसे पकड़ पायो का? अरे, हमें शंका है कुछ। तब दौड़त आओ पीछे। ना तो आज लगातार बल्बवा बदला है। हाँ। हाँ, दिन में तीन चार दिन बदली। वो पिए खाए भर कमा ले जात है। उहे जुगड़वे बा कर, बहुत बड़ा फ्रॉड है। ठीक बा, ध्यान दियो। हम ना लियब, कतई ना लियब। हाँ, चूतिया बना। अरे बाप रे बाप। ढकेला, ढकेला, गाँड फाट गया। ए मिस्त्री। हाँ बाबू। ट्यूब लगा दे भैया तो। ठीक है, ठीक है। पंचर हो गए। ठीक बा, ठीक बा, बना देत हम। हम जाए थे चाय पिए। ठीक है, जाओ पिए। चाबी हम लाग देखो। हाँ, ठीक है, ठीक। बन गया, हाँ मिस्त्री। हाँ बाबू, हाँ, बन गया, बन गया, बन गया। बना दियो। हाँ बाबू, लाओ। लाओ, 300 रुपये। क्यों रे? ठीक बा, ठीक बा। जय हो भगवान। नहीं? हाँ, जाओ बाबू, जाओ। हाँ, भर दिए। चढ़ लिए तब जाई। अरे ठीक बा बाबू। हे मिस्त्री। का बाबू? कौन में ट्यूब लगाया यार, पंचर हो गया, हवा निकल गया। हाँ? कौन में ट्यूब लगाया? बाबू देखो, ट्यूबिया गारंटी है, हवा नहीं गारंटी है। हवा नहीं भरे हो? हवा भरे रहे यार। हाँ। हाँ। हवा निकल गई। कही था जब ट्यूबिया गारंटी है, हवा नहीं गारंटी। कोई बेईमान है यार। हवा तो अच्छे अच्छे दिन निकल जात मर्दे। हाँ। हाँ। यार, पहले का नाम बताता हूँ और बनवा लिया। जाए बा भैया, ई चौराहा भर फराड बाटे एकदम से। और बेईमान है। दू दाई, तीन दाई है। अब हम जाए बाबा। अरे राम रे।